अरे छोटकी, चिंता मत कर। अरे मैं जौन ऊ झेलिहैं, हमरे लोगन के का करे क है? हमरे लोगन तो सुकून से बनावल खायल जाई ना। ई का करत गई हऊ? लई आवा, चलइब, तोहरे बहिनी के हियाँ बियाह है ने। बहिनी के हियाँ बियाह है, इतना महंग महंग ड्रेस कुल लई लेहू। त का भा, बिटिया बिदा सोच नाहीं जात है, डायरेक्ट लई जात है। कितना वजन वजन परात कुल खरीद के धइले हऊ। खोला बेटवा। जात है, एम लई खाए ले। अच्छा, लई खाए लेबे। मारब उही से कखोरवा लाए त मुँहे फाट जाए। कटोरा ले आई हंडा धरे बिदा कि तोहई खाए बिदा? त परतियन जात ही खाए ले ना, एमन। का करई? पर एमन जात ही खाए ले। हला ला टोपवा में खाए ले ना। तोहई बर्तन आई नाइन घरे में जर गे बा। नाहीं जात ही, एमन दाल ले ले, एमन हाथ पराते। अपने मेहरिया से कह निकाल दे ने, ससुरारी पाए त है मजे का। उ त दाब दाब धरे बा। लइच खाली बहिनी। हाँ, तई त मेहर बसा होबे, गज्जा डना नहीं ते। एकदम मेहरी कोरी से। देख कटोरिया नगद बा। काम निक बा। जो तई घरे में बैठ। का हो अम्मा? छुआ जिन। अरे बाप। छुआ जिन तू सभी, बिटिया के देबै ने। अरे अम्मा, एतना देबू हो? एक, दुई, तीन, चार, पाँच, रुक जा छोटकी, छः। अरे बाप रे। हाँ। छुआ तो बर्तनवा। करे त कहाँ इतना बोले लाग है? छोट है ना, छोट के तरसे रहा तनी। हे अम्मा, छह थरिया। अरे बाप रे बाप, इतना भारी भारी कटोरी। हे अम्मा। का? हाँ, इतना बर्तन देता है। हे अम्मा, इतना का करे देत हऊ? सुना, कुल पनिया मत निकारा, रहा दा। हाई एक ठे, हाई परतिया धरा दा, हाई दूध पकवे क होई जाई यही में। दूध नाई कुल पकवे क होए, एके पाए त रहू नैहर, फाट के दूध पकाए 4 दिन त। ई कहे हन 1 साल के गारंटी, फटे तो वापस ले लेंगे। बड़ी हरामी बे। एतना ई बतावा, एतना देत हऊ अन्ने, अब पर जाबू, बीमार होइ जाबू, तब तो पैसा ना रही, तो हमरे भतारे से जाके मांगबू। हाँ, तो बेटवा बिटिया कौने दिन रात बिदे पैदा करे हई? भतार से न मांगब, त तोहार भतार होई गया? तो एतना देहले के जरूरत का बा? काहे न देई, नानी यही ओकर। जब अपने बिटिया के हियाँ उतरब त सब कहे नानी आई है, इन गाड़ी से उतरब, सामान देखाए चाहे, अबे दू ठे टाकी ले है, आई ना, आई ने। पोती खातिर जरी गयल बुढ़िया के, आ नतनी के देवे खातिर देखा। उनसे त कहे कुल ओजन ही ओजन दिहे, जौने 4-5 साल ला हमार बिटिया खाए, त तोरी की नाई, नाई जहाँ जाए फट जाए, ओकर सास ताना मारई। नगद सामान देबई, चले, ई ना फाट फूट जाए। और ये कितना नीक बना दीदी। ने अम्मा, ऐसन करा ना, कुल पन्निया लगा लगा लो, बक्सा में ले जाई धर दी। अच्छा, एक काम करबे, दू तीन ठे गिलास अपने में से निकाल के दई दे। जो, लिया। बस ये बुढ़िया महंगा था। है अम्मा, ए अम्मा। का जरिए? तलवा हेराइ गे होए चबिया उबिया ना? हाँ अम्मा, सही पकड़ लू एकदम। सहिए पकड़त ही न अम्मा। हाँ, चाबी। जवन करत हूँ, कई भाई है जवानी में अपने। जानू? अरे तोहरे पतो है ना अम्मा? हाँ, हमरे पतो हऊ। अम्मा हो, ई थरियो देखी। देखा सही बा, ओजन बा कि नाई? ये छोटकी, लेकिन गिन के लाइले बुढ़िया, नहीं तो यार भाँज लेवल जाते कच्चे। बहुत ओजन बा ना दीदी। खोरिए नगद बरे। ए अम्मा, ई कहती ना, आई दोनों लवा, एक ठे बड़की के दे देब, एक ठे छोटकी के दूध पियाई, ठीक? केका दूध पियाबू? अरे छोटकी के। अपने में से निकारा, हम अपने बिटिया के ले भी लियाई है। अरे तो हऊ दे दाना अम्मा। अच्छा, पाँच ठे कटोरी पूरा देब, छह ठे। पूरा देबू अपने बिटिया का? तब का? पूरा देही। ये छोटकी, हाँ। चिंता मत करी, रखिए ना, रात को मुँह से निकाल लेवल जाई। छह ठे थरिया, छह ठे कटोरी, गिलास, टोपा, ई लोटा, ई हंडा, अबे हंडा लियावा एक बार बेटा, उस कहा कि लेके आए। हंडवा देबू का? अबे हंडवा कहाँ ले है? हंडवा अबे कहे पहुँचाउब। ए अम्मा। दू ठे टाकी रहा, बड़का बाकस रहा, ई रिक्शा करे है, संझा के लेके आए। टठिए ले ले, तुम खाना खाई। चुप रहा। ए अम्मा, हऊ जन पोखरवा पर के खेतवा है ने, होई एक आध 2 बीघा ने, उहो लिख दा। लिख दी? हाँ, अपने बेटी के दे दे। दे दे, दे दे तो तोहन के फाट जाए। इतने आसानी से कहता है दे दे ना। तो का करे इतना कुल ले जा तू देत हऊ, एमे से थोड़की ना दे पात हऊ। हाँ, एक के हमहू से एक थरियो दे। तोहन के कमाई देत ही रे, पेंशन पाए रहे निकार के देत ही। तोहन के कमाई देत ही, तोरे भतारे के कमाई देत ही? जब घटका लगी बुढ़िया तब तोरे पैसा ना रही, तो हमार भतार ला ला देई। आ एकरे खातिर देखा केतना पैसा होइ गयल ह। होत है ये। ए दीदी, जब घटका हे, तो चुप रह रे। तो उ डिस्टर्ब कैले, तैं डिस्टर्ब करत हई। कहत हई घटका लगे, अपनी बिटिया के बोलाई लेही। बोलाई त लेबै करब। एक थरियवा। ए छोटका, जा तू खाना बनावा तो जा तो। हाँ, थरिया चोरावत हईन। चोट्टी नहीं ते। अपनी की नाई, उहू चोट्टिन बनाई दे। हम थोड़न कुछ कहे हैं। गिने ना आई यही जना, पागल समझे हऊ। कहो मत, तठी गिने रहू का? नहीं, तोहरी के ना घपोच्चड़ हईन अम्मा। काल गाड़ी करे है, ई आए, अब झपिया पाहुर, दू ठे साड़ी पाए हो त धई दे। हम? दू ठे साड़ी। अच्छा। होई त निकाल दे, झपियो अब दे भी दे। ठीक है, जो। थरिया लई के चली गयो, देखे है। जा धई दे, लई हो, लई जूही धई दे, काल लई जाब, लई जा। उठा, उठा, वहीं धई दे, जाए लागब त गिने है, लई जाब। ई जिन सोचे के भुलाई जइहीं। छठ बा। ई बुढ़िया मानी ना, दई के रही। उठाई ले जी हौ। ले जे धरा, गाड़ी करे है जाए। ए अम्मा, धर देत है, लेकिन हई निकाल ले। हई टोपा निकाल ले। का करबू? एके ना देबी दूध चुरवे खातिर। दूध चुरवे बिना जर जात टोपा ही ना, आपन निकरते न कुल धरे है जवान। अरे तू धरे, दू दू जने हवन, कहाँ लेके जाई? मान ला एक ठे बेटवा हम मिली, लेकिन बिटेवा के देवे के परी ना अम्मा। देवे के परी त इतना जिंदगी भर के सोचे हऊ, जब देवाए त आए, लई जा। अबे हाय, निकाल लेत है, दूध गरमाई, बता देती तुम्हें सीधे। नहकई हम इन्हन के देखाए, चोरी से जात की बराते जाए लागित, गाड़ी 2 मिनट बिने रोक लेइत, डगरे में लइके वैसे चली गई होत त नगद रहा। इन्हन के देखाए दे, आँख होई गया, 76 जनी छुई दीहिन। कजनी कवन इतवार मंगर रहा, छुई दीहिन। अब हमरे बिटिया के कुल गंगा जल छिरिक छिरिक तब देब। पन्निये धई दे, इहिम नाइक देब, जौने लागई नया है, नहीं तो उन्होंने कहीं पतोहू के दे दू का? पतोहू न अपन एक चम्मच न दे, बर्तन देत हईन। चली धई दे कायदे से, तब लइके जाब बिटिया खिया अपने। इतना भारी भारी थरिया देत हईन अपने बिटिया के। का रे छोटकी? का? तै कौनो कर्मे लायक ना है। हम तोके थमावत ही पीछे से, लई जो, लई जो, लई जो। तब तक बुढ़िया के देखा देल, दचियार दालू है। लई तो गई रहे। का लई गए रहो? बुढ़िया जान गई। काला लई चलो रख। हऊ कुल सामान हम भेजवा डाला। काला लई जा, लई जा रखा, कुलिन लइके जाब हम। का भय खुसुर खुसुर किहे हऊ? कुछ ना। अच्छा सुन, आपन त कौनो सामान दिहे मत, ठीक है? ई बताओ, तोरे लगे कौनो पुरान वैसन थरिया हो? हाँ, बा ना। अगर पुरान थरिया होई ना, त एके धई लिए, उहे पुरान के थरिया ई प्लास्टिक में डाल ठीक बा। इहे दई दिहे। ई वाला हम तू लई लेवा जाए। हमने खातिर बूढ़ा के जरी जाला, अब बिटिया के देवे खातिर देखा बिटिया के मजे के देता ही ने, और हमें सब देख रहे, उनकर फाट जाए। हमरे लोगन के तो हल्लुक हल्लुक पकड़ा देलन। अब बिटिया के ओजन ओजन देता है। हाँ। लेकिन टठिया तो नीक बा, मन कहत लई ले, नाहीं बुढ़िया फिर डांटे। जौन तोसे कहली है, वो एक काम खाली करे। ठीक तोरे बा। हमरे लगे ना, नहीं तो हम खुदा बदल ले। तोरे लगे ना आइबे? बा, लेकिन बड़ी बड़ी थरिया बा ना हमार। त आपन दई देखे ना। अरे, तो हमार मजबूत हिया ना, ऐसे मजबूत हमारी है। अच्छा। और तोरे लगे हल्लुक हल्लुक हिया ना, तो वाली ये में बदल दिए। ठीक बा। हाँ। अम्मा देखी, जब खोलिही, तो उनकर बेइज्जती हो जाए ना। अरे, बेइज्जती हो जात, हमारी इज्जतिया तोरे अम्मा के झुल्लत ह। अम्मा हुई हमें बिगड़े लगी, तब आई ही। कैसे बिगड़े लगी? अरे, एक बार बियाह हो जाई, तो ओकरे बाद दोबारा थोड़न दीहे, दीहे तो बियाह में दीहे ना। हाँ, सही कहता हूँ। हाँ, तो उहे करे जौन कहे, ठीक ने? हाँ, यही पन्नी पहचान में रहे, पन्नी दूसर मत लगाई, ये पन्नी लगाई, यही पन्नी में लगाई के दिए। ठीक है, ले ले चल, रख दे। अरे बाप रे बाप, कितना भारी है बुढ़िया, कितना लेके जाई। ए छोटका! हाँ दीदी। अरे खाली हाथे अइलू, बर्तनवा लेके आवा जल्दी से, अबहिन बुढ़िया सुत्ता थिया। हम देख के अइली, जल्दी से लेके आवा। ले आवा जल्दी जल्दी। देखा तो कितना नया नया बुढ़िया रखले बा कुल। अच्छा ई बतावा, थरिया निकलले हो ना? हाँ। हाँ, निक्की हो। लवा, ई कुल धर दे, जल्दी जल्दी भरा। ऐसा ना, जहाँ रहल हम वहीं रखी होती ना, तू जा घर में। अरे बाप रे बाप। अरे यार, लो, सोइ गे, जाए के बाटे बिटियवो किहाँ। हे पतोहिया। काहे अम्मा? आई गठरिया हमार पैक करा होए, उही गठिया कुल धरे रहे जाने। गठरिया त अम्मा आपके पूरा पैक है। पैक बा ना? हाँ, अम्मा। हाँ, तब जा लेहे आवा, बेटवा के हमरे बोलावा, जाई तनी बिटियवा किहाँ होई आई, पाँव साई पूजे के बा, जा। हाँ अम्मा, जा पूजि आवा बढ़िया से। सोई गए, नींद लग गवा, अखिए ना खोले जल्दी। अरे बाप रे बाप, अम्मा बहुत भारी है, कैसे लेके जाबू? अरे लेके जाब, गाड़ी करे है ना, चार चक्का करे है यादव जी वाला। कहा तो कुछ निकाल लेता अम्मा। नाही निकाल लेबू, हमरे बिटिया के एक सामान जिन निकारू, का चाहत हऊ, वही जाए बेइज्जती होई क्या? नाही अम्मा। तब? एकदम इज्जत कमाई के अइबू। हाँ, तोरे नैहरवन की ना जैसे उन्हन कुछ नाई देहन, देबो किहन कुल टूटहा टटहा। फिर अम्मा ताना मार दिहू। हमहू ऐसे टूटहा टटहा तोप दे देई ने, फाड़ जाई। हल्का हल्का दे देई। जा खुदे समझ में आई। कहाँ ओजन बा रे, त हलुक बा। देखे न बुढ़िया। अम्मा कहाँ ओजन त बा, देखे। हाँ, गठियाई देई, कुछ लइ आओ रस्सी फस्सी गठियाई। देखे न लगे। आ बा, देख वा, लइ आओ। हे अम्मा, लो हम बांध देते। बड़ी खुश है। नाही अम्मा, जात हऊ न तो फिर बान्हे खइबे करे हम। हाँ, तब आउब न का जात ही ते। एतना कह के बान्हब अम्मा ने, जल्दी खुलबे न करी। हे बेटवा आदर्श, बोलाओ रे, बोलाओ, लिए के जाई। सुनत हई? जा तनी भेजा। ई सुनतन ना का? जा तनी भेजा। अम्मा, ई बन्हल रह दिया ना, खोलिया मत, नहीं तराई में खुल जाई। हाँ, नाही का करे खोला, पागल हू। ना अम्मा, एकदम मत खोले। बेटा, वो ना हमार बड़ा सुस्त रहत है, सोई गे होए। आवा, आवा, आवा बेटवा, आवा। का आवा, आवा? ले चला, ला, लादा मुड़े पे। ए, ते इतना का लाद ले हऊ? काव लाद ले हई? अब रास्ता भर ढोइबू हमसे। चार ठे बर्तन ले आई अपने बिटिया के, आखिर हमार नातिन है, पाँव न पूजब। तोरे बिटिया के बर्तन ही ना आटत रहा दे भी दे। बियाहे गौने में देवात नाई। बियाहे गौने में देवात है त लइके जातू न तब। तब त दर्जन एक दर्जन लेबा। करे हऊ। अब कपारे पे धइ ढोवा बेटवा। गाड़ी करे है, यहाँ इस बरगदे के लगल पैदल चला, ओकरे बाद यादव जी वाला गाड़ी करे है, चला। हला, आपन मोबाइल ये ले ले। ले रहा मोबाइल, ये का करब? चला बेटवा, चला बेटवा, चला। हे बेटवा, आई तनी रुका, पतोहियन के सहेज देई कि घर दुआर देखी ही, जाना। ए दुलहिन, आई तनी यहाँ आओ। का अम्मा? आई तनी घर दुआर देखू, जाता ही ना। हाँ, काल आऊ, पाँव साव पूज के बढ़िया से ना। माई? चलबे, हम कपारे पे लेके खड़ा ही, ते लेक्चर देता है। अरे बेटवा, चलत रहा, धीरे धीरे आवत ही। चलत रहा, धीरे धीरे। घर दुआर बढ़िया से देखू, उ बड़ी चाई बाटे ना, खाए पिए जाओ, ध्यान दिहू रची ना। हाँ, और एक बात और, बिटिया के हियाँ जैसे ही जाब और इतना बर्तन और इतना ओजन ओजन कुल परात ओरात सब देखे ना, नानी पूरा भौकाल बने कि दबदबा रहे। सब कहे, "इनकर नानी है न, इतना सामान लियाई है, आज तक इतना केहू दे होए केहू, इतना ही ना 2000 कैसो दे।" और एक एक बोरा चाउर गेहूँ कुल लदवाओ गड़िया पर बाई, लगे ना कि नानी आई है। हाँ। चलो देखू ना। ठीक बा। जा बूढ़ा जा, पता चले, जब बर्तनो खोलबू ना, कुल पुरान पुरान भर दे, बेइज्जती होए, तब पता चले, दबदबा करे हइन। चला, कम से कम बूढ़ा गईनी, 2 दिन सुकून से रहब एकदम। दीदी हो, बूढ़ा गईन। हाँ, वो तो हम जानत है, छोटका बूढ़ा गईन, बर्तनवा हमही से मंगाए रहीन ना, वो हमही ले जाके दिए रहे उनके। कहत हइन हमार दबदबा होए उहाँ। दबदबा? हाँ, जाए जब पुरान पुरान बर्तन निकरी ना, तो खूब दबदबा बनी नानी के। और का न? हाँ। हमसे पुरान पुरान भर दे है। तब तो मजा आई। लेकिन दीदी, हुआँ जइहीं त बेइज्जती होए, पूछिहीं तब हमसे से। ए छोटका, का हमरे लोगन देखे जाती का होई, का ना होई? जौन मन तवन होई, उ झेले, उ जाने, हमरे लोगन से का मतलब ह? ते छोटकी चिंता मत कर, अरे मैं जौन होई, उ झेलिए, हमरे लोगन के का करे क ह? हमरे लोगन तो सकून से बनावल खायल जाई ना। ई का करत गई हऊ? बिटिया खिए चली जाई त हमार नाम खराब कर तू। नेकुरा कटवाबू हमार। अम्मा, हम ना कुछ किए है, ये किहिन है छोटका, हम ना जानत रहे। का रे छोटकी? नहीं अम्मा, दीदी करिन है। ई कुल का करे तोरहन? नई नई कुल हमार परात सरात गायब कइके असला तसला भर दे रे। अम्मा, हम कुछ ना जानी, तो आपके समनवा में हम आपके बोरवा लाग डाली, हम कहाँ से रखब? इहे किहिन है। तबे कहते ही रहू, बोरवा जिन खोला, बोरवा जिन खोला। खोल दे तो तोहार खुल जात ना पोल। हम ना अम्मा कुछ किए, इहे किहिन है जौन किहिन है। का रे, इहे नाई सोचे कि हमार कितनी बेइज्जती होए। अम्मा, हम नाई किए, दीदी कहिन है कहत ही। का झूठ बोलत छोटका? तू ओन्हई के है, ओन्हई के है। छोटका झूठ बोलत हिन अम्मा, इहे किहिन है। खा भतारे कसम, खा। कैसे कसम खा? तू सबे इहे नाई सोचू कि हम बिटिया के हियाँ जाबई, चार जने रही, हमार केतनी बेइज्जती होए। उ तो जना हमार बेटवा कहे, "देख माई हलुक गड़ा त कुल हेलमेटे की नाई, हेलमेट धरे हईन, भर दे हईन, जौने सराई जाई।" इतना बड़ा परात ओजन ओजन ले रे, कुल का करे रे? कटोरिया एक्कौ नाई ने। छोटका रखिन है अम्मा। नया नया लोटा रहा, कुल गायब कइ देहे। कुल छोटका रखिन है। बोल। कुल हमरे ऊपर इल्जाम लगाते हैं, अपने देख हमार नाम खराब करता है। तोहार नाम खराब करत है, तू खुदे रखो है। अब हाँ चली जाए, 10 जन मुँही खोल देइत ना, तो सब कहत बा नानी यहीन दबदबा बनाए रही, इतना फेंके रहे, जना गाड़ी में जैसे गेहूं सेहूं लदा, हम कहे लाद दई, तहाँ इतनी देखात ही। हम कहे इतना पर्वत के बर्तन ले रहे, कुल का भवा? तोहर से के सौदा नाई भरत रही? छोटका कही ना अम्मा ने कि कुल अम्मा ले जाए के दे देत हईन, जो ने दीदी चला हम लोगन चोराए लेवल जाए। बड़ा नगद करू कि अम्मा की इज्जत नाई देखू। हम मना करत रहे हैं। मना करत रहू तू, बड़वार रहू, समझाई नाई पाऊ, इहे कुल करे के बा। जना दूसरे के राह चोराई दिहू। तू सभी हमार नेकुरा कटावे पे लगी रहत हो कि बिटिया खिए जात रहे, पूरा मूड खराब कर दीन। काव जाई अब? अब बिहान जाब, लियावल जा, परात वरात दे जे कुल। कुल छोटका रखी ना अम्मा, हम कुछ ना। लिया छोटकी। नहीं अम्मा, हम नहीं धरे, दीदी धरे इन कुल। अरे काहे न कह देती हम ही धरे है। तहे धरे है कुल। का झूठ दीदी, बोलत है? तुहिन कहत रहू ना कि चोराई ले, चोराई ले। काहे और का कहत रहीन? काहे थरियो चोराई ले, पुरनकी पुरनकी धई दे, आपन धरे हईन। देखू। कुल पोल खोल देती। अब का बरबरात है, मंत्र मारत है का? नाई अम्मा, कुल छोटका रख ले हैं। भूतिन परेतिन है तई। बतावा, काहे नाई बतावत हूँ? हाँ, पसीना होई चुवई लागब। चट्टिन गिरी करे हैं तब देखा। ई कुल लेके जाब हम, बिटिया खिए ये कुल लेके जाब। हेलमेट लेके जाइत, दमादे पहिनाई देइत। अम्मा, अगर दे दे तो हेलमेटो महंग आवत है। महंग आवत है। परात हम ले रहे 3000 का, त गायब कइ दिहिन। लेके जाइत तो सब हंसत, कहत हेलमेटवा तो लियाऊ नानी, गड़िया नाई लियाऊ। ई नाई सोची ना गेला। इज्जत उतरवावे तू सबे लगी रहत हू और कुछ नाई। खुशी खुशी मांग ले हो तू, इतना ही ले के रहा, अपने माई बाबू के फोन कइ दे हो तू, पहुँचाए दे होतेन। लगू इज्जत उतारई अम्मा के। का रे? दीदी कहत रही ने, यही पनिये में भर दे है पुरनकी बर्तनवा, अम्मा नहीं पहचान पाई ही। ले। हम कहे तो तू का चट्टिन रहू है, चोरा लिहू है। तोरे से एक बर्तन जर गे रहा, जना अलगे रहू चोरावे लागू। बहुत एक कई में तू सब सोचत हू कि अम्मा जहाँ जाए अम्मा के बेइज्जती होई, इज्जत उतारे चाहत हू। नहीं अम्मा, हम ई काहे सोचब? काहे सोचबू? काहे चोरावत गऊ? अब चला कुल बर्तन निकाल के बहरे निकाला, बोरा में भरा, बिहान सबेरे ही जाबे, बिटिया के नहीं आए देबे, कह देबे हाँ रची तबीयत खराब होइ गया, आज नहीं आए पाए, अब का करी? ठीक बा अम्मा। ठीक बा अम्मा, घोटाला फिन जिन कह दू कि स्टील के पेंट कराई कराई परात बनाई दो का। ए छोटका, कुल बर्तन तू ही रख ले हऊ ना, अबहिन त हमके देहलऊ ना हऊ, कहले रहलू आधा दे दे, तो अम्मा के दे दा निकाल के। हम त दइन देबै, जौन एक तू टठी चोराए हो, ओका दे। हाँ, तब का, सही कहे। अम्मा हो, हम कहथिन आपन दइ दे पुरान पुरान, और हम कहे अपनो निकाल के दइ दे। कहथिन हमार ना, हमार पुरान होइ जाए, मुर्चा लगाब ने। हाँ, तो सही तो कहे रहे है, हमार तो पुराना रहल ने। हाँ, तब का कहू, हमें भर दे, हमें भर दे, हमार वाला भरवाई दे। चोरी करवावत हऊ, हम ई नइकी पतोहिया के सिखा दिया है कुल। अपना चट्टिन रहबे करू, पेड़ पे चढ़ चढ़ आम तोड़त रहू, इहू के चट्टिन बनाई दे। ई चट्टिन ना रहत तो काहे चोरावत अम्मा? हाँ। ई तुरंत आपके आँख ना बताए दे। सिखौबू जब कान भरबू त करबे करे। हम ही तो कुल करबे करीत है। चल अब, तब तुरंत बोरम भरा, हमार बर्तन ला। चल छोटकी कुल निकाल। अब गलती करे हऊ ना, बेटवा के तोरे, चला बेटवा के फोन लगउबै, पैसा मंगाउब, कह देब ला तोहर मेहरारू कुल चोराए रही। 10 जगह हल्ला करब। बिटियो किए जाब ना, कह देब बिटिया के अपने तोर बड़की भौजैया थोड़ा बर्तन चोराए ले रही, तब आई ना पाए। ए अम्मा। हमें अम्मा, ऐसे जिन कहू। बेइज्जती होई ना। चोरावत की ना सोचत गऊ बेइज्जती होए। अम्मा, हम तोहार खूब निक्के पतोह है। हाँ, ना? बड़ी नगद हऊ चट्टिन पतोह। बड़ी नगद पतोह हईन। अच्छा अम्मा, देखाई दोनों हाथे कान पकड़त है। हाँ, गलती ना। कनवा धइके नीच ला, दा हथवा में कनवा नोच के। तार सख्त कनवा नोचे तब ठीक बा। ऊ जाइत बेइज्जती होतै, त हमरे नाम खराब होत। कहत रहे उनकर पतोहिया। उन हमरे बिटियो खोते हो, इनकर भौजैया। चल भर के दे बर्तन, उठाओ कुल, लेके आओ जल्दी से।